हियाँ, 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 हियाँ का करी, हियाँ का करी? अबे पगलाए गए, मार का रहे हमका? हमार 500 रुपया तुम कब दिया हो? अब 500 रुपया यार नहीं है यार, हमरे पास एको रुपया नहीं है। पैसा नहीं है तो हम का करें? पैसा ला के देउ हमका, चाहे जहाँ ला के देउ। अरे भैया, कोई काम नहीं चल रहा है, ना कोई मंजूरी चल रही है, तो कहाँ से पैसा लेके हम आई? तब है तुमसे कही, हमरे साथ मिलके चलो, पैसा बहुत होइ जाई। बैठो चुप्पे गाड़ी से, नहीं जल्दी। पास कोई काम है? हाँ, बैठो यार गाड़ी पे यहाँ जल्दी। तो पैसा मिली है वो? हाँ, पैसा मिली है। तो ठीक है, चलो। जल्दी बैठ रहे हो। बैंक से पैसा तो निकलवाए लाए हनी, घर मा रहे शादी, दहेजो लावे के रहे, मगर सुबह से बैठे बैठे सांझ होइ गई, तब पैसा निकरे हैं। देखो लौंडे के बता रहन कि आए बैठार ले जाए, वो मैच कहूँ खेलत हो, अइबे नहीं कर रहा है। अरे हमका बड़ा डर लागत है, देखो कोई साला ठग वग नहीं मिल जाए। 420 आजकल चलत है, आज का जमाना बड़ा खराब है। पैसा 50,000 लेके आए हैं पूरे। देखी लौंडे के बला रहन जो साला हरामी चोदा आवा नहीं है, जो मिली क्या जेकी खाल उतेरब वो। चली आजकल बहुत ठग लागत है, निखर जे दिने दिन। समझे कुछ? का समझी भैया? सुनो। हाँ। हैं? हाँ, हाँ। तगड़ा माल है। बहुत पैसा है, हम जाए दौड़ गाड़ी ले आए, तुम हियाँ रुको, देखे रहो कहूँ जाए ना पावे। हम इके पीछे पीछे चल रहे हैं और तुम कुछ गड़बड़ाए ना देहो, जल्दी आओ तुम। हाँ, तुम पीछे पीछे चलो, ज्यादा दिमाग ना चला, हम गाड़ी ले आ रहे हैं। ए, हमसे ज्यादा दिमाग है, जा जल्दी लेके आओ गाड़ी। चली देखी, बहुत रात होइ गई, जो पीछे कोई आए रहो, हमका जो देखते में चोर लागत है, लुकाई ली, काम तो कुछ गड़बड़ ना होई। लौंडा साला जो पता नहीं कहाँ रह गवा। रे, हमका जो देखते में साला चोर लागत है, जल्दी जल्दी चल ली। कहाँ रे, कहाँ जाए रहे? अरे अब्बा, तनु कामे से नहीं जा रहे रहन। कामे साला पूरा दिन घूमा करत है, काम धाम कुछ करत नहीं है। गाड़ी कहाँ लिए जात? अरे गाड़ी के तो काम, जल्दी चाबी लाओ यार। अरे गाड़ी लिए जा रहा, नीचे उतर। अरे यार तुम कैसे अब्बा, हटो, गाड़ी नहीं खड़ी करब, बहुत बड़ा काम है। बंद कर साले जबर। अरे दादा, अरे दादा, अरे। जबरदस्ती करत है। अरे अब्बा, का हुआ, मार काहे रहे हो? है, कहाँ तू जा कहाँ रहे? अरे बहुत बड़ा काम है अब्बा, चाबी लाओ हमका। बहुत बड़ा काम है, मालूम है, मार गड्ढा छापे जा रहे हो, हैं? अरे गड्डी ले जा रहे हैं आज अब्बा, तुमका जरूर गड्डी लाके यहाँ देबे। अगर गड्डी आज लाके ना दियो तो तुम्हारी दोनों आँखें निकाल लेबे, बताइ दीते ना, तुमका लड़ो घर से भगा देबे। आज दिए दे रहे हैं गाड़ी। हाँ, हाँ, बात दे दे रहे हो, अब घर से हमका भगा देबे अगर गड्डी लाके ना दे। ये साला गाड़ी लेके गवा है अपने दोस्तन लफाड़िन के साथ, यो आवे उ शाम के यहाँ। अगर पैसा ना देसी कि टांगे घुमाए देबे, ओका साले घर से भगा देब। अरे, वो आदमी कहाँ गवा? भैया, इधर ही गवा है आगे, अभी हम ओके पीछे न पीछे आए हैं ना। ये तुम तौलिया लपेटे हो, चोर तुम ऐसा नहीं मालूम देते हो, तो वो आदमी देख के जान नहीं जी। हट, तौलिया उतार जल्दी। अबे नहीं के हम कहन पहचान न पावे, तौन मुँह बांधे रहा। सारा खेल तुम बिगाड़ दे हो, का हम तो कोई डकैती करे जाइते। जल्दी तौलिया उतारो, उतारो, आदमी तना डारो तौलिया, हाँ, ऐसे डाल लो। अब ठीक है? हाँ, बैठो जल्दी, बैठो। चलो, निकल ही जाओ। बैठो जल्दी। चल, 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 चल। बुढ़वा जौन हमरे वहाँ बाप हमार, हाँ। हमका मारे छोड़ी दे, कही दे, अगर गड्डी लाके आज घर मा ना देहो, तो घर से भगा देबे, बेदखल कर देबे, टांगे तुमरी तूर देबे। काम अगर बिगड़ा, तो तुम्हारा मुँह तूर देबे ना, कह दे चुप्पे खाली तुम बैठा हो। बहुत दिमाग है, तुम जानत नहीं हो, हाँ। जाने तो बहुत दिमाग तब है, 500 रुपया अभी तक नहीं दे पाए। सुनो, तुम उतरो, तुम उतरो, पीछे पैदल पैदल आओ तुम। हमका कहाँ उतारे थे? अरे तुम उतरो तो। अरे दबे, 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 दबे यार चचा। अरे चचा, राम राम। राम, राम, राम भैया। जान नहीं पाए हमका? नहीं भैया। अरे का चचा मजाक करे देउ, इधर तुम खेतवा, खेतवा कहाँ जा रहे हो? अरे अपने गाँव जा रहे रहन यार। नीक भला यार, आदमी सब रोडन पे, तुम यहाँ खेतवा, खेतवा जात, रात होए वाली है, कहूँ डकैत वकैत मिल जाए चोर। आजकल माहौल बड़ा खराब है। हाँ भैया, सुने तो यार, हम हुआ नहीं है, हम सीधे खेत नाप ही देन कि खेत जल्दी अपने गाँव पहुँच जाए। बैग में हक्का दाबे होला चचा, देखे। बैग ना छुओ यार, तुम इमा कुछ नहीं है। चलो फिर चचा, कोई बात नहीं, तुमका जाने नहीं लागत है। नहीं भैया, तुमका हम नहीं पहचान। अरे, हमार बाप दादा तुम्हरे वहाँ रोज आवत रहा हुक्का पिए, तुम्हरो बाप दादा आवत रहा हमरे वहाँ। चलो बैठो, हम तुम्हरे गाँव के आगे वाले गाँव में रहित हैं। अरे उधर हम भैया ना बैठे, हम पैदल चले जी भाई। उधर से हम अरे चाचा, सलाम। वालेकुम सलाम। और चाचा, कहाँ जा रहे हो? और चाचा, का हाल चाल? तुम हियाँ का कइ रहे हो? हाँ? अरे तनी खेतवा आए रहन, तनी वह देखे। अच्छा, अच्छा। जानवर बहुत नुकसान कर रहे हैं आजकल। तो तुम हियाँ अब आओ, चलो यार, रात होइ गई, तुम बैठो, डकैत इधर बहुत हैं, हाँ, इनके चक्कर में काहे परे हो? नहीं, नहीं, बिल्कुल। चलो, बैठो जल्दी। अरे, तुम कैसे आदमी हो यार? अपने गाँव जवार का आदमी पैदल छोड़ देहो गली में है का? अरे यार, ई हमका जानत नहीं, हम बाहर काम करित रहन, तो ई पहचान नहीं पाइन। हम इनका जानित हन, ई कहा तुमरे गाड़ी में नहीं बैठब तो ना बैठे, हम तुम चली। परेशान तुमका भैया हुआँ देखे न रास्ते में। कहाँ? हुआँ और रास्ते में जब आइत रहा है, तुम्हें नहीं चचा, हम तो हियाँ खेतवन में रहन, हम ना। यह कपड़ा कोई पहिने रहे यार। अरे यार, का मजाक कर दिया, कपड़ा के रे तो वहाँ बीसन कपड़ा होत हैं, चाहे जो कोई पहिने हो। शकल नहीं देख पाएन, कोई तौलिया लपेटे रहे। ई चचा बहुत ईमानदार आदमी है, हमरे घर के आगे वाले घर मा तो रहत हैं। का चचा, तुम बैठो यार, का हियाँ कइ रहे हो? हम यूँ कहित रहे, इनका चचा क बैठा लो। और देखो, हमका यू चीज अच्छी नहीं लागत। बताओ, तुम पैदल जाओ, बड़े बूढ़े हो, कि हम सबको मोटरसाइकिल से चली? यह तो हम कह दी। इमा चचा का है बैग? इमा ना यार, कुछ हुआ तुम। अरे कोई बात। कहाँ गए रहा हो चचा तुम? हम तनी मेहमानी गएन बिटिया हुआँ अपनी। अच्छा सुनो चचा, बैठ लो, छोड़ दी, अंधेरा होए वाला है। अरे हम ना बैठब यार। गली में चोर बहुत लागत हैं। चोरू लागत है। हाँ। चोर हैं, सियार हैं और जोन खाए जी हैं कच्चे, हम नहीं जानित। ये बढ़िया आदमी है, ईमानदार है, जानित है, ठीक है। ये हमरे गाँव में धान वान खरीदे आवा करती हैं। हमका बताओ, कितना पैसा हमरे पास है, बम्बई से कमा के आए हैं हम। हुआँ तुम हो जो, चलो हम चल रहे हैं। बैठ लो, ठीक है, हमहूँ चलो बैठ ली, वरना जो है ये रास्ता बड़ा खराब है, और बताए थे कुछ होई जाए तो बड़ा दुख की बात होई भैया। यह खातिर तो हम देख के पहचान गए। हाँ, बैठो जो, छोड़ दे। हाँ, आजकल कोई साला बैठारन नहीं साइकिल पर, चच्चा सही बात है। रुआकत है आदमी, तबहू हम नहीं बैठाए, हम ई चच्चा के जानित हन, तो उन बैठाए ले रहन, बैठो। भले आदमी हो, बैठ जाओ, बैठ जाओ, आओ बैठ जाओ। आगे खसको तनिक, हमहू बैठ ली। हाँ, हाँ, बैठ लो चच्चा। चलो, चलो फिर। अरे भैया, जू कौन रास्ता ले यार, हम जानता हूँ ना। अरे जू कहाँ ले जा रहे हो भैया? अरे जू कहाँ ले जा रहे हो? क्या उतरो तनु को? कहाँ है, कहाँ है, कहाँ रुक गई? अरे यार चच्चा, हमरे बड़ी तेज मुतास लागे, तुम रुको इधर, तुम मूत ले हम। तो यहाँ तनी सन्नाटे में रोक दियो, बाघ हम वहाँ। अरे तुम चलो यार, देर हो रही हमका यार। तो कहाँ रोड में खोल के मूते लागे यार चच्चा, अजीब आदमी। हम शहर में रहते हैं ना, हम बहुत शर्माते हैं ना। हमका यार बागन मूते ही दे, तुम यहाँ रुको यार। तो फिर तुम जल्दी भैया मूत के आओ, ठीक? ठीक, ठीक। अरे तुम ओका मूते ही दे चच्चा, पेशाब लाग गई, इका कोई रोक सकत है का? हाँ भैया, सही है। तो चच्चा, की क्या हुआँ रहते हो? हम गोबदे हुआँ। अच्छा। गोबदे के लड़का हन। हाँ, हाँ, जानी पहचानी मुखाद लागत रहे हमका। अच्छा। नहीं, चलो, बढ़िया है। चलो, बस 1 किलोमीटर गाँव बचा है। हाँ, बस जू, मगर पता नहीं कौन तुम सबको रास्ता लेना, सीधा रास्ता है यो शॉर्टकट है, यो शॉर्टकट है। शॉर्टकट है। वो बहुत जल्दी पहुँचाए दे है। अच्छा, अच्छा, हम कभी रास्ते पे आए नहीं हैं। अब बहन बस घूमब, बा बहन सड़क आए देबे, तुम्हरा गाँव आए जी, बस छोड़ देबे हुआँ जाके। जल्दी चलो, बहुत देर होइ गई। हैं? जो साला हमार लड़का नहीं आवे, की टांगे नोचब अकेले चच्चा चले के नहीं चाहिए वैसे। हाँ, लौंडा हम बलाएन कि आ जाओ, टाइम पे बैठा लियो। वो साला मैच खेले भाग गवा, अइबे नहीं करा। कहाँ गए रहो कामे से नहीं? पेशाब करे आयो? हाँ, हम तो मूते आए। यार, हमरे भुखास लाग गए यार। भुखास लाग गए? अरे, हियाँ कहाँ घर है यार, खाए पिए वाला? चलो, हुआँ रास्ते में खावे चौराहे। अरे, सुनो। हाँ। हम अपने लड़का बच्चन खातिर गए रहने चौराहे, तो कहे लाग लौंडे चाउमीन ले आयो। हाँ? तो चाउमीन रखी है, भूख लागे तो खाए सकत हो। लो, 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 निकालो, अरे, निकालो। चलो, बाद हुआँ खा लो, अपने लड़कन का लेके जाओ यार, ना यार, चच्चा, सुनो, ये आए हमरे मोहल्ले के यार, और इन्हीं भूख लागे, बहन का कुछ होइ जाए, तो जिम्मेदारी हमरे। अरे यार, हमें खाए ले दो। भूख लागे। लौंडा का खाइए यार, चलो बाद में खाए यार, हुआँ रात में चौराहे पे खा ले, हम खवाए देबे। बस 2 मिनट की बात है, पेट के यहाँ जाए दो, कुछ बहुत चूहा हमरे कुल बुलाए रहे। ले। लाओ, आओ इधर आओ, तनिक सुकून से ने किनारे। ठीक, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आओ, आओ, चच्चा, आओ, जाओ इधर। ए, सुनो, गुड़े, समझो? हाँ, हाँ, भैया, यहाँ आए गए? अरे भाई, चच्चा, अब खाए जाते तो। खा ली। चलो, बैठ जाओ फिर, भैया, बैठो। चच्चा, तुम चाउमीन खाइ लेव। चाउमीन हमका खुशबू आ रही बहुत तगड़ी। हाँ, और सुनो, हाँ। यार, जब शाम तक कहूँ चौराहे पे जाओ तो हमरे लड़कन खातिर ले आयो। ले बे, ले, तुम एक पत्ता तुमहू खाए लो फिर। ठीक, ठीक। फिर बनवाए लो। हाँ, जाओ। वह वाला है? हाँ, हाँ। अच्छा, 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 चलो ठीक है। ये का उधर रख दो। हाँ, हाँ। ये अपने दुल्हन खातिर बनवा रहे हैं स्पेशल। समझ गए, समझ गए, समझ गए। हाँ, दुल्हन हमार चाउमीन भैया बहुत जो है पसंद है, तो ओका चाउमीन है बा खाई। यो ठीक है? यो पत्ता हमका लाओ, ठीक है? ये बैग में का है चच्चा? अरे बैग में कुछ नहीं भैया। अच्छा लागत भी हुआँ बिटौनी हुआँ से आओ तो हुआँ कुछ बढ़िया सामान है। अरे मिठाई तो अरे काहे दूसरे के बैग का हाथ लगाओ, तब मिलिन जे, मतलब, हाँ ठीक है, सब होई जी। नहीं, सही कहा चच्चा। मिलिन जे भैया, यू का? मतलब अरे चाउमीन यार, चाउमीन मिल जी। सुनाऊं? चटनी कौन? वो यार दुल्हन के हमरे आए चाउमीन, तो तुम यार खवैया हो तो खाए लो। हम ये कोई दिहा सामान नहीं खाई। अच्छा, अच्छा, नहीं, यह बात यार ईमानदारी तुम करो, कोई सामान खाए के ना चाहिए अगर खवाए ना पाओ के। सही बात। हाँ, तो चटनी या वाली बढ़िया लागे। चटनी नहीं देखे, खाए के देखे। बड़ी टेस्टी चच्चा बनी है। यार, हमरा चम्मच का भवा? ये सब बड़ी अच्छी चाउमीन खाए रहे हैं, बड़ा मन करत हमरो खाए के यार। चच्चा, ले लेते हो, हमका इतना खा ले तुम। नहीं यार, नहीं खबे, यहाँ से पीछे ना पड़ा, वो हमरे दुल्हन का रहा, स्पेशल बनवा के लाए हैं। दुल्हन खातिर लाइन हुई है तो स्पेशल लाइन हुई है, पता नहीं मैं का, हाँ, सही खाई ली का। दुइ जने बैठे हैं बेचारे, वो देख रहे हैं तो अच्छा लागत है। तो यार, का कोई जबरदस्ती खवा दे अभी? अरे लाओ। सुनो चच्चा, दुल्हन खातिर बनवा के ला रहा हैं, तुमका मना नहीं कइ पाएन, खवैया हो तो खाइ लो। कौन चटनी, खट्टी, मीठ? हम मीठ ही खाई दे हो, मीठ लाओ। मीठ डाल लो। जौन पसंद हो तौन खाओ। काहे कि भैया, हम तुमको मना कइ नहीं पाते। ठीक है, खाओ। हम लोग शहर के यार भैया आदमी, हम कोई मना नहीं करी तन। वह भाई, वह आए। वह वाला? ठीक है। वह वाला बीच में यहाँ रहा है। वह है? बीच में रहा है, तुम निकाले हो, तुमका पता है? बड़ी तुम जानो यार, तुम्हें तो खरीद के लाए हो। अरे खरीद लाए तो बीच में कैसे रहा है? अब हमका का पता बीच में तुम निकाल के कैसे तो ना कहते हो? यार तुम्हारे सामने तो हम निकाले हैं। चलो खाओ, बढ़िया है। यार खा खत्म करो, वो भी सांझ हुई जी, चच्चो को छोड़े तो जाएगा ही। यार कोई असर दिखाई नहीं रहा। बहुत बढ़िया चाउमीन है, मजा आ गया, बड़ा टेस्ट है। खा ले दो पूरी। अच्छा, पूरी खत्म हो जाए तब असर हुआ। नहीं, टाइम तो लगता है। हाँ, हाँ, सही कहा तू। गड्डी के बैग में का मतलब न लाखन रुपये के है। गड्डी है यार, माला माल होई जी हम सब। आज जुगाड़ बन जाए तो अब्बा समझो खुश होई जी। खत्म हो गई? चच्चा बढ़िया है? बड़ी बढ़िया, मस्त, नंबर एक की। कुछ चक्कर वक्कर तो चच्चा नहीं आ रहे हैं? हाँ, हाँ, कुछ नहीं, बहुत मस्त टेस्ट है। नींद तो नहीं आ रही चच्चा? नहीं, नहीं। अरे, यो सब काहे पूछे तू यार? अरे, पूछे के परी यार, वो अभी वो मारो सब लपेटे में पड़ा। हो सकता है रुके रहो, 5-10 मिनट लगी हैं। आराम करो, आराम। बहुत बढ़िया चाउमीन है भैया, तुम्हारा सबका बहुत बहुत धन्यवाद, बहुत मस्त चाउमीन है। अरे, ये तो दोनों पर रहे हैं, निके का बा? भैया, ओ भैया, भैया, ओ भैया, तब कोई ठग तो नहीं है? हमका लगत है 420 खाई नशा में गिर गए। मोबाइल कहाँ? का सबका आज हम लूट ली, चाबी कहाँ? चाबी निकाल लो, गाड़ी ली, सर भाग, इनके पास कुछ नहीं, इनके पास कुछ नहीं हो। चली हो, जल्दी चली ना, रात हो गई हो। अरे साले रहा ठग, हमार शक सही गा रहा है। ये सब बहुत हमका 420 है, हमका लूटे आ रहे, हम ठग से हमका लूटे आ रहे। ये सब लगा नए नए बने हैं ठग दो। ये का चाउमीन खाए खुद नशेली सोई गए। चलो जल्दी भाग चली, गाड़ी मिल गया बा उनका दी बना। लाओ पैसा लाओ, आधे आधे करो। कहाँ गए पैसा? पैसा उठाओ यार। अरे ए भाई झगड़ू उठियाओ। हाँ। अरे का हियाँ गड्डी लाओ, आधे लेबे हम हो। घर का लेटे रहनी, हियाँ कैसे पहुँच गए यार? आधे रुपया लाओ, लाओ, निकालो गड्डी कहाँ है? अरे गड्डी लाओ यार, और कहाँ गड्डी रखे हो तुम? अबे, यू कहाँ गवा? वो आदमी कहाँ गवा? कौन आदमी? अबे, साले नहीं के जौन जी का लूटे आए रहन हम सके। ओके लूट के यहाँ पैसा तो तुमका ही दे रहन, ला यार पैसा लाओ, यू कौन हरामीपना है? अबे यार पैसा देउ। तू ई साले हमका का खवाए दे है, हैं? तुम यार पगलाए गए हो का? हमका का खवाए दे हो तुम? हम जैसे चाउमीन खाएन, तनी देर बाद हमरे नींद आए गए, हम सोए गए न, वो आदमी कहाँ गवा? अरे हमार मोबाइल यार का भवा? और गाड़ी कहाँ है? अरे यार, हाय दादा, लूट गए न, बर्बाद होइ गए न, अब्बा मार डरी है। जानित रहा, हम जानित रहा, यू साला मुतनवा, यू लुटवाई बर्बाद करी एक दिन हमका। अरे अब्बा मार डरी है, अब्बा के गाड़ी उ लइके चला गवा साला नहीं के, साले मोबाइल उ लइके। छोड़ो, छोड़ो, तू साले नहीं के तोरे कहे में हम आए हैं। तुम्हारे चक्कर में हम लुट गए, बर्बाद हो गए, तुमका पटक मारब, ये हम यहाँ साले। अरे दादा, बचा लो भैया, लुट गए बर्बाद। अरे हटो, हटो। साले नहीं के आगे बात हमके लेके न जाए कहूँ। अरे यार, दादा रे भैया। सुनो, तुम नहीं के, तुमसे कह रहा उनका ऊपर वाली देहो, तुम उनका कौन चाउमीन खवाए देहो? अबे चाउमीन जौन तू कह रहा ऊपर वाली चाउमीन है, तो ऊपर वाली का देहन हम। अरे चटनी में नशा रहा यार, तुम पगलाए गए हो। वो हरी वाली हम तुम खा लें, लाल वाली वो खाई तो तू बौखल नहीं के, मैं को यूं नहीं कहे, कहे बताए कि चाउमीन में यहाँ नहीं, चटनी में यहाँ नशा है। तुम का बताई, तुमका साथ ही लाके यहाँ जो है हम बर्बाद होइ गए न। बतले बौखल नहीं के, तू का साथ लाके हम बर्बाद होइ गए न। तुम्हारे दिमाग में गोबर भरा, गोबर। बताओ, एक आदमी के यहाँ नहीं लूट पाए, उका बैगे छीन लेते हो। तुम साले नहीं के, तू नंबर एक के चूतिया है, तू का घंटा ठग बनी है। हमरे हमरे पास दिमाग है, हमसे प्लान बनवावा के। साले नहीं के, खुद तो साले दिमाग है तुम्हरे पास, दिमाग है, दिमाग है। भागो यहाँ से, नहीं आज दिखाई ना दे ना तुमका। पर रपटा रपटा मारा साले नहीं के। बर्बाद हुई गए, लुट गए ना अब्बा, अब घर से भगा दिया है। बताओ, हमार गाड़ी चली गई, मोबाइलो हमार चला गवा। आय दादा, ये न बर्बाद हुई गए न, का घर का मुँह दिखाई जाए के यहाँ। कहाँ गए रहे बे? अरे बा, तुम हियाँ कैसे? और गाड़ी का भई? गाड़ी? अरे गाड़ी माँगे देहेन अब्बा। की का माँगे दे दिए? अरे अब्बा, दोस्त लइके गवा है गाड़ी। कौन दोस्त? की का दे दिए तू? अरे दे देहेन अबे, साँझ के दे दिए आके यहाँ। अब्बा हम घर का मिलब, तुम आओ, आओ। ओ, नोट की गड्डी कहाँ है? वो नोट की गड्डी? दे, दे हमका, दे, दे, नोट की गड्डी दे। नोट की गड्डी गाड़ी? हाय अब्बा, हम का बताई, गाड़ी चली गई अब्बा। कहाँ? अरे दादा, अरे दादा, अब्बा छोड़ दो। अरे अब्बा, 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 अरे अब्बा, अब्बा, अरे अब्बा, अब्बा। गाड़ी कहाँ चली गई? अरे अब्बा। कहाँ चली गई? लुट गए रे, बर्बाद हो गए ना अब्बा। गे रहन आगे आदमी के लूटे, उ उल्टा हमका जो का लूट के चला गवा अब्बा। दुई नंबर। अरे, अरे अब्बा, अब्बा, अरे अब्बा मारो ना, अरे अब्बा, अरे अब्बा, अरे अब्बा छोड़ दो, छोड़ दो, अरे अब्बा, अब्बा जाए दो, जाए दो, अरे अब्बा। बेदखल कर दे तू का, आए न जो साले हमरे घर का, तू का काट डारा, तोरी टांगे फाड़ डारा, बताए दीत हन। आए न जाए। का बताए, सब लुट गया, बर्बाद हुई गया। अरे झगड़ू खड़े हैं। अरे झगड़ू, अरे, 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 रुकिए। अरे कहाँ यार भागे यार? नहीं, तुम भैया हमसे दूर रहो। अरे यार, हमार जिगरी दोस्त यार तुम। तुम दोस्त हो? दोस्त नहीं साले, तुम दुश्मन हो। अरे तुम यार इतना भागत काहे हो हमका देख के यहाँ? भागत है? वो दिन याद है? हैं? अरे यार, उ दिन हम कैसे भूल सकी? तू तो हमका बहुत अच्छे से नहीं याद है। बताओ, हम तो लुट गए न, बर्बाद हो गए, तुम तो खाली मारो ही खाओ। हमार तो गाड़ी चली गई, अब्बा घर से भगा दीन, इतना मारिन है पटक पटक, का हम बताए, सुनाऊं? हाँ, हम तुम्हरी तनिको एक बात ना सुनबे भैया। हम तुम्हरे दिमाग के चक्कर में ही साले बेहोश हो गए न, पता तो नहीं जहर होत तो मरी जैते न हुए। अरे मर का यार, तू सुनो यार, अब बड़ा दाँव मारे के यहाँ है, और जितना हम लुट गए हैं, बर्बाद हो गए न, सारा रुपया वह में से निकाले गए। सुनो। तो बात हमरी सुनो। हाँ। हमरे दिमाग से लेकिन अब की बार प्लानिंग करो। तुम्हरे दिमाग से नहीं? तब है न प्लान सक्सेस होई, तब है न कोई फल मिली, न तुम्हरे तो इस चक्कर में हुआँ फंस गए रहन, यूं मारे जीबे। चलो, प्लानिंग तुम्हरे हिसाब से नहीं करब, लेकिन समझ तो लेवा कि का का मामला है। कुछ तगड़ा माल है? आओ, तगड़ा माल तुमका दिखाई दी। आओ दिखाओ। खाए चल के। दिखाओ, कहाँ है, कहाँ है, कहाँ है? यो देखो मालू। आज रात के यार खेल खेल देउ, कम से कम 1 लाख रुपया के यार माल होए भैया। हाँ? और चूके ना पावे, ना तो सारा मामला बिगड़ जाई। सुनो, हमसे जो है या बात तुम सही कहो, अब कलम तुम्हरे प्लानिंग से ने खेल ख्यालब हम। अब तुम देखो हमरा कमाल देखो। 50,000 रुपया हमार, 50,000 रुपया तुम्हार। चलो निकल चलो। अगर भैया वीडियो अच्छी लगी हो तो कमेंट करके बताओ, इका अगला पार्ट बनाए, ठीक है? जो लोग पिछली वीडियो पे यहाँ कमेंट करिन ना है, वो वीडियो के यहाँ लाइक करके शेयर करिन अपने दोस्तन के साथ। हाँ। उनके कमेंट जो है पढ़े दे रहे हैं हम। हाँ, ठीक, पढ़ दो जो लोग भैया। हमरे पुराने फॉलोअर हैं, ठीक है, हर वीडियो कमेंट करते हैं। इमा सबसे पहला कमेंट है रोहित कुमार भैया। लिखत हैं, "अजीज भाई, ये वीडियो बहुत मस्त है तुम्हारी। मेरा जिला शाहजहांपुर है, मेरा नाम रोहित है और गांव का नाम मियाँपुर है।" अच्छा। तो रोहित भाई, तुम्हारा कमेंट पढ़ दिया गवा, लेकिन इका मतलब यूँ नहीं कि अब कमेंट करना बंद कर देहो। हर वीडियो कमेंट करो, फिर पढ़ा जाए कमेंट, ठीक है? और का? दूसरा कमेंट आवा है अभिषेक सिंह भैया वगैरह लिखत हैं, "बहुत मजेदार वीडियो है भाई, अभिषेक सिंह फ्रॉम संडीला हरदोई से।" अच्छा, अभिषेक भाई। तो अभिषेक भाई संडीला से कमेंट करी ना, आप बहुत बहुत शुक्रिया, ठीक है भैया। और अगला कमेंट है उमाकांत गौतम भैया के, लिखत हैं, "मेरा नाम उमाकांत है भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी वीडियो है, मैं उन्नाव बांगरमऊ से हूँ, इसका दूसरा पार्ट जल्दी बनाओ।" साड़ू भाई के नाश्ता वाली वीडियो के कमेंट है। अच्छा, अच्छा, साड़ू भाई के नाश्ता दोबारा बनी। हाँ, यूट्यूब सब्सक्राइब करिन है और हर वीडियो पे है कमेंट करत हैं। अच्छा, अच्छा। एक और कमेंट करिन है नसीम भाई, लिखत हैं, "अजीज भाई आपकी वीडियो बहुत सुंदर, नसीम अली भगवतीपुर इटौंजा लखनऊ से।" अच्छा, अच्छा, अच्छा भैया। और एक और कमेंट है, इनहू बहुत कमेंट करत हैं यूट्यूब पर, फेसबुक पे हैं, सब्सक्राइब करे हैं। इनका नाम है मोहम्मद महबूब। लिखत हैं, "अस्सलाम वालेकुम अजीज भाई, बहुत अच्छी वीडियो है, मजा आ गया। हमारा नाम मोहम्मद महबूब है, दोहा कतर से।" महबूब भाई का बहुत बहुत शुक्रिया। तो और मेन चीज आपका हम बता दें, बहुत सारे लोग शिकायत करत कि हमरा नाम नहीं पढ़ा जाते हैं। दिक्कत यह होती कि आप लोग नाम में यहाँ जब कमेंट करे हो, ना अपना नाम लिखती हो और ना अपना पता लिखती हो, ठीक है? तो ओमा फिर वो समझ में नहीं आवत है, पढ़ियो दियो तो तुमका जान न पइहो को आए, कहाँ करे आए कमेंट। हाँ। तो जितने लोग कमेंट करो तो बताओ पहली बात कि वीडियो कैसी लगी, का अगला पार्ट बनाओ कि ना बनाओ, ठीक है? और अपना नाम और गांव, जिला, तहसील सब लिख दिया करो पता, ताकि पता तो चले हमका कि कहाँ देख रहे हो। और पूरा वीडियो देखा करो, तबहे तो जान पइहो। अभी वीडियो में कमेंट पढ़ा गा, वीडियो ही ना देखो तो का जान पइहो कोई कमेंट। और जो कि ई वीडियो पे यहाँ बढ़िया बढ़िया कमेंट करी है, ओका अगली जौन वीडियो आई है, ऊपर जरूर नाम है, इसलिए कहे थे पूरा वीडियो देखा करो, पूरा कमेंट किया करो, ठीक भैया? यह बात पे वीडियो के यहाँ लाइक कर दो और शेयर कर दो अपने दोस्तन के साथ।